हमारे बप्पा के हमारे ऊपर गमक सिंह छिड़क दो। ए, सुनो, सुनो, सुनो। का कहा है? गमक सिंह कुल छिड़क दे, कुल। अरे बप्पा रे बप्पा। और के कहा तोके गमक सिंह हम छिड़क दे? तो है छिड़के का, उधर का है? गमक सिंह ना हा, हाँ। आटा हा। ये सब क्या देखना पड़ रहा है? और का? अच्छा है मैं अंधा हूँ। हाँ, भाई, गलत तो। तू बकचोद हबै किया। आटा छिड़का। अच्छा, बतावा, ई काहे आटा छीटत हौ तू? बोवत है आटा। हम तो गेहूं छीटे। तू पागल रहा, तबे गेहूं छीटा हा। अब हम आपन दिमाग लगाए ना, तबे आटा बोवत है, जानत है? हमार जौन बुढ़िया बुढ़वा है ना, एक नंबर के जैसे बेवकूफ इंसान है, जिसे तनको दिमाग ही ना हो। हम आपन दिमाग लगाए है, हमके सारे के अब गेहूं छीटा, बोवा गेहूं, ओके काटा, ओके दावा, ओके ले जा बनावा, ओके ले जा चक्की धरा पिसावा, तब जाके रोटी बनइबा ना। बस यही बात। अब आटा रहे, आटा बस खाली का रहे? पिसा पिसा निकल जाए। हाँ, ओके पिसा पिसा निकल जाए, बस खाली रोटी बनावे के रहे। न तो ओके ना बनवाहू में झंझट होए, गेहुआ बनवाहू में झंझट होए, भौजी बनाए देई ना पिसवाहू में झंझट होए। तब अब बतावा, पिसवाहू ना अच्छा, होए। हमहू गलती की तब पिसना बोआई दी का फिर से? हाँ, आटा बोई सकत हाँ। तब भौजी, अब तो गेहूं बोई चुका है। तब तू गलती करा, तोके पहिले से आटा के जुगाड़ कई लेवे के चाहत रहा। अब ऐसा ना, अब पर साल तो हम उ का पिसने बोई, पर साल बोई हम। अब पिसने बोइब त पिसने आराम से खाली रोटी बनावे के रहा। उस तरह नहीं ते ओके काटा अच्छा, दावा। एक काम बतावा, ट्रैक्टर कब आए तोहार? आए, 1 घंटा बाद आए। तब तक तुम्हारे कुल गेहूं उठा ले, चूटी कुल। ट्रैक्टर ना बोलाए हा भाई? ट्रैक्टर अब कल गेहूं छीटे है। तोहके पहले ट्रैक्टर बोला, खेत में खड़ा कर ले चाहत रहा, तब गेहूं छीटे के चाहत रहा। ट्रैक्टर आइले ना बाटे भाई। त हमार आवता, कहे से आवत है, हम तू खाली चला छीटा। हम जोतवाई ले चलते ना, वही से। हाँ, चलो जोतवाई ली है, वैसे भी हमसे का मतलब, तू पैसा लेबे के चाहे जेकर जोते बोए। तब कक्का कहाँ है? होइहैं कक्का चक्का तोहरे घर मा होइहैं कतऊ। हमरे ऊपर पे छिटू दू। अबे ट्रैक्टरवा आ जाए ना, तब थू करे ना रहा, जब छीटे ना रहा, तो कहाँ जोतवाई? तब छीटे तब जाते घरे हम। हाँ, जा। जब ट्रैक्टर आइए तो बताऊ हम भाई। चला ठीक है, बताए दी भाई। ई बुढ़िया पगलाई उगलाई गया हो का? कैसन भैंसिया के तेलो लगावत है? ए बूढ़ा, ई का करत हऊ तू? तेल पोतत हई। कैसन एके तेल पोतत हऊ? अरे, ओकरे माटी गर्दा लग रहा, ओके साबुन लेके नहवाए है, तेल पोतत हई। अरे राम रे राम, जे पूरा ठंडी बीत जाए, कबहू नहाबे न करे, तेल साबुन लगइबे न करे, उ आज भैंसी के बड़ा चिक्कन करत हऊ। कैसन एके चिक्कन करत है रे? ठंडी भर तो तई नहाबे ना करती, एके चिक्कन करत है। पगड़ी त बान्हे है, तोहरे लौकत ना हो। भैंस बच्चा देहे बा, जब कुल लपेटे लपाटे हो, तोके धोए नहवाए है, तोके तेल ना पोतब? अच्छा, भैंसिया अपन बियाई का? तब का? अरे राम रे राम। ई अकेला जवन होगा, हम बेबस में एकदम परी है, अकेले कहो बूढ़ा, ई बतावा, भैंसिया तो बियाई गए 10 महीना में, तू एक आध दाई ठंडी में बियाई जा तुमने। तोहरे तो लाज लगबे ना करती, हमार बियाह वाली समय है। अरे का भा भाई, तो जवान तो देखात हऊ तू, एक आध दाई और बियाई जाबू तो का दिक्कत हो गई? दो चार लड़का और बढ़ जाइए ना। ठंडिया में देखत ह, नहवावत हई, तब तो ठंडिया में हगत होबा तो गड़िया ना धोवत होबा, पगड़ी बांध के घूमत है। तैके कैसे पता बुढ़िया? अबे साले। हमें यह पता हो जवन कहता ठंडिया में नहवावत हई। नहीं, हम धोइत है। और ई बताओ, खेत एक्को दाई जब से जोतान देखे गए रही कि नहीं? तोहरी के नात हम पगड़ी बांध के गांव गांव घूमते ही है दुआरे दुआरे। नहीं तो का करी बताओ तै? हम 72 दां खेते गई ही। बोआन हो खेतवा? बोआन ना हो, इतना बड़ा बड़ा गोहूं आ गया भाई, तो बोआने ना हो। चल अच्छा, अब हाँ हम जाब देख के आवत है, ओकरे बाद का कही जात है, ई तो बियाई का बिनरी खाए के मिले, फटाफट इनरी उनरी बनाओ जाने। तोहार मुँह बा बहुत देखात इनरी खाए लाके। उहाँ अकेले जौन एगो बच्चा देहे, थामे में हम बेकल होई गए, गिर के भूई, और जौन इनरी खाए आई है, जाके पहले बाजार से सर सामान 5000 के लेके आवा। 5000 के? और का, दाल लियावा, गुड़ लियावा, छवानी लियावा, तेल लियावा। ए बूढ़ा, तब समन, मतलब पैसवा दा, जाई फट से लेके आवत है हम ना। हम कमात है का? हम कमात है? अरे अपने नैहरवा फोन कइ देना, का कही जात है, अरे तोहरे मतलब भैया वैया के कह दे भेज दे। तू जियावा, दूध तू खा, इनरी तू खा, हमार भैया फोन कर दे, हमार भैया पैसा अरे तो अपने भैया को कह देना कि इनरी खाए चला आवा, बियान हो भैंसिया। तब अपने भैया कहा तो हमार भैया ही खइहैं। आय? हाँ। हाँ, तो एक दिन बोलाए तो सामान लेके आए जे 4-5 हजार के, एक दिन खाए चला जइहैं ना फिर। एक दिन काहे खइहैं? हाँ, तब का? हरदम खइहैं, एक दिन थोड़ो खइहैं। अरे ना, जे रहे तो ना सारन के कह दे अपने घरे रहे, हम जात ही सामान लेके आई ना। हाँ, जा, 5000 के सामान पूरा आवे के चाही। हाँ, पहले खेते से आवत है, तुरंते जात ही ना। पोता तू पोता। 10 किलो गुड़, 1 किलो आदी, और जौन हो अछवानी, 10 किलो दाल, 5 किलो तेल। का रे बुढ़िया, भंडारा करबी का? भंडारा करब, ओके जब खियाई तब उ दे, कैसे दे? तो 10 किलो इकट्ठे खियाई देबी एके? रोज रोज खियाई का, रोज बाजारे जाबे का? हे भगवान, हम तो परेशान होइ जाइत है। जब तक तू बियात रहो तो तोहे बिना रोज सरवा मेवा मुनक्का 10-10 हजार के खियावत खियावत हर महीने पगला गए। हाँ, अब भैंस बिवाई के तू ओके खियावत। हाँ, तो हम 10,000 के खियाए है, तोके 5000 खियावे ना। बात तो सही है। ई तोर बहिन हो का? अबे साले। हमार बहिन ना आवे, तोहार बहिन हो। ए भगवान, अपने बहिन के ना खियाई सकत है। बुढ़िया पगलाई गए, 10,000 के ना जात है, 2 किलो दाल ले लेबै और चूर जौन भेली कूट के आवत है चूर, 5 किलो मान ले, ले लेबै, अछवानी एक पौवा ले ले, बस इतना सामान ले आवत है, खियावा। हाँ, खियाई, एक पौवा दे तो हम ही खाब, तोहे देबन। जा। तबै तो तू मोटाना है, यही कुल होता है। अच्छा अच्छा सामान बेच के अपना खाए लगू और हमें देबू छठा माल, तबै तो हम तब दुबराए गए, तोहरे आगे बुढ़ाए गए। जे करे तू खाबे करे, तोहरे के ना पगड़ी बांध गाँव गाँव थोड़ो घूमत है। गाँव हम घूमत है? तब का करता है? पगड़िए बांध के आवत है नहरिया से। तोहसे बहस कई के जब तोहार माई बाप केहू ना पेश पास त हम का पाई? भैंस बच्चा काल्हि देस, पता पावत है आज। गाँव गाँव ना घूमत, पता ना पौते। हाँ, तो उहे के जाने चोरी के रहा होई, तबे चोरी से देहेस ना। हाँ, तो नहीं बताए हो तो हमें तो पता चलत ना। तोहार बहिनियो चोरी के देहे होई। ए बुढ़िया, तै शांत रहो, कौनो सुनत ना है। ज्यादा जिन बोला कर, जात है लेके आवत है, समझी? ज्यादा का, हम और चिल्ला के कहा। लेकिन जात है पहले खेत देख के आवत है तब जाब। पतोहिया कहाँ गए रे? पतोहिया घरे चूल्ही बर्तन करत, बनवत, खियात, बटोरत, झारत हो, और का? चल ठीक है, वो जात है देख के आवत है खेत हम। खेत देखे जात हैं। जवन तू गेहुआ में हरियरवा पारत रहू, हाँ, हम कोनवा, कोनवा ना आए, अरी, अरी आए छे। अंदरवा जैसे घुसुरे और तोहरे हम लड़ गए। तू कहू जीजा काली का कोच दिया। अबे साले। हाँ। वो दिन याद आवत ना? अब याद आए तोहरी। और जवन तू गेहुआ में चुमवा दे रहू। बड़े खतरनाक लोग। यो तोहरे याद आ गए। बाकी तो अब वो दिन आ गए ना। अब तू चल, एक काम कर, तू चली आवा। चली आइबू त ई ठंडी में फिर घुप घुप होइ जाए। ये सब क्या देखना पड़ रहा है? हाँ, और केहू जाने ना पाए, ठंडी में गेहूं भराई जाए, और तब तक जब गेहूं होइ जाए, गेहूं कटाई में कुल हमरे काम, तब तक मजे काम होइ जाए हमरे के। हाँ, चुम्मा त पहले लिए भी गेहूं भराई नहीं। ऊ जिन समझा, जौन 9 महीना वाला डोज, नाही, 9 महीना वाला डोज ना दे भाई। बाकी कुल होए घोप घोप, घोप घोप कुल होए, बाकी तो 9 महीना वाला डोज ना होए। ऐसे काहे से 9 महीना वाले डोज में हल्ला हो जाए, जब मनई देखत है तो बड़ी बदनामी होता है, वो कुछ चीज ना है। हाँ, और बताई ना, तोहरे बिना जीव नाई लागत एकदम। एक काम करा ना, एक काम करा, तू रखा फोन जानो, हमार कक्का आवत है, जो तोहन दौड़ाए रहे चुमवा ले बदे, उहे कक्का आवत है। चला ठीक बा, रखत है ना, नमस्ते, I love you to. ई कवन? अच्छा, टमाटरा हो का? ई अब लगत सर गेहूं भराए, अब भराई गया जल्दी से ठीक रहा। का बच्चे? जल्दी जल्दी बढ़ जाते। अरे हाँ। टमाटर बच्चे। कक्का नमस्ते। नमस्ते। कहा थी अगर यहाँ से हम पानी डालब, हाँ। तो हमार कुल कियाई भराई जाए ना? हाँ, एक नंबर बच्ची तोर जाम हो खेतवा। यही के नाते सोचे अब जल्दी जल्दी भरे और जौन बचा होए कुल जाम जाए हमार। हाँ, तोर तो जाम गया, लेकिन बच्ची हमार सरवा कैसन जामत ना हो रे? उहे कक्का हमहू ना समझ पावत है। सरवा कवा हम गेहूं बोए है और तोहार पतो पिसान छीटे बाटे कुल। और सरवा तो हमहू पिसान छीटे होइत ना, सारा पिसान गेहूं पिसाही के ना होते। अब पर साल हमहू उहे काम करब, पिसले सारे के हमहू छीटब। ये तो गेहूं बोई जाए, गेहूं भराई कोथवा। अब ई इतना बड़ा बड़ा बाटे। अब तोहार लगत हमें जल्दी जामे तो जल्दी पिसना होइ जाए तोहार। हे बच्ची। रोटी सोटी बना में आराम रहे। सपना उपना तो नाहीं देखत है का? सपना ना देखत है कक्का, अगर झूठ ना बोलब, तोहार कसम खाई का, तोहार पतो एमे पिसान बोए बाटे, और हम गेहूं बोए बाई, हमार सार कुछ जामत बाटे, तोहार जामत बाटे। पगलई है का सारे? कतौ पिसान केउ बोए, पिसान जामे रे? मार तो दिए फट से। हाँ। मुझे समझाइए ना, उ कुल का ले मारे बा, जो कल होके देखा पहले। हाँ रे, लेकिन तै झूठ बोलत है सारे, केउ एमा आटा पिसान बोए रे? अगर रचिको तोरे विश्वास ना हो, ई बात पे जाए तू अपने पतोहू से पूछ सकत है, कह रे पतोहू, एमे ते का बोए है, कि गेहूं बोए है कि पिसान बोए है? अरे सारे, तै पुछाइबे चल के? पुछाई दे। पुछाइबे ना? विश्वास ना हो तोरे ना, हम पुछाई दे। चल। अब हम गेहूं बोए है, ये तब तो साला हम सोचत है गेहुआ जामत काहे ना आज सरवा, और बुढ़िया पगलाई गया गई, कहा तेत्ता तेत्ता गर है, देखे रहे जाम गया। चल तै पुछाइबे। खंजार खाली कौन कुखार फेंक दिया भोसड़ी वाला। पहले हेरिया आओ, तै पुछाइबे ना। पुछाई दे। चल आओ, चल आओ तब ही बात पे। आओ चल घरवा हमरे। पुछाई दे ना। नाही आओ तै अब हाँ चल। कहा तै पुछाई दे। आओ चल आज पुछाओ तै। ई पता न चुकुलतरवा पता न कौन नीचे कइ देत है, रोज हम ऊपर कब रोज नीचे कइ देंगे। ए पतोहिया। अच्छा ई बताओ तै, खेतवा कहिया बोए रही तै? होई गया ओके 4-5 दिन भर ना? 4-5 दिन हो गए। एक हफ्ता होइ गया लगभग। अच्छा ई बताओ तै, एकर रुका पहले, आज कौन दिन हौ? हाँ? आज कौन दिन हौ? आज बुध हौ। इतवार, सोमवार, मंगर, बुध। एक इतवार बोए रही, एक सोमवार बोए रही, हाँ। यही इतवार बोए रही। 10 दिन होइ गया आज, पागल है का तै? आज 10 दिन होइ गया। अच्छा, ई बताओ तै, एरिया आओ, एरिया। करे, एकर गेहूं गए देखे, इत्ता तित्ता जाम गा भराई लाए होइ गया। जाम क्या? एरिया सुन। ओ का कहत है? अपने खेतवा में कैसे ना जाम? कब बोए रही? जवन बोए जात, जवन बोए जात, वही बोए रहे ना हो। हाँ, अरे, तो आटा बोए क्या है? आटा कतो जामे रे? हैं? हम देखा तोहरे सब दिमाग से काम ना करा, अपने दिमाग से काम करा। अब तू सब बुढ़ाई गया, अब अपन दिमाग हम लगा, समझा? हाँ, हाँ, सही कहा था। तब अपने मौसियों के कह दू ना, टेक्निकल जमाना वाला जौन निकला है, वही से लड़कियां होई है। का करे, अपने भतारे से या अपने आदमी से जिन होई है। लड़कियां होवाए का करे, तो ओकरे ऊपर का करे जात है, यहीं रहा ना। ओकरे ऊपर ना जात है, तै बताओ, गेहूं के जगह तै के कहे रहा आटा बोए के रे खेते में? हैं? हमहू कहेन बोए जला, हम बोए ना है। इतना तोहरे गाड़ी में औकात ना है ना, चक्की पे ले जा गेहूं धई दे। हम आटा बोए है, आटा जौने फराई, अब ओके आटा खाए लायक रोटी बनावे के होई। हे भगवान, अरे तोहार बनावे के तो औकात ना है ना तोर सब गाड़ी में। हाँ, तब सब ए। ये धई सकत है गेहुआ। विश्वास भे? तै तो चुप रह, तै चुप सारे पहले। विश्वास तब वही समय हमें ना बताए तै। बताए है ना, आखिर में तो का करे है? अब वो आटा फरे, आटा फत खाली ओके रोटी बना हाँ, हाँ, सही कहा था। बैजंती देवी के बुलाइल हूँ ना, उहे आराम से खइहे खूब बैठ के। ए बाबू, समझू? ए बात करी बहन। बाबू, बैजंती देवी की है? अरे, एकर माई है। हाँ, तो तोहरे माई के मनाव लिखे है। हे रे हे, अब हाँ हम लतियाई तो बताई देत हई। हम तोहरे माई के नाव लेहे हैं? एक तो गेहूं खराब कइ देहेस, दूसरे का कह जाता हमार, अथुआ, का कहत हन, गमछा दे खींचत है। और हम कब गेहूं बोए हैं, गेहूं खराब कर दे हैं? अरे, तोरी मौसी के लिलगा ले जाए, ओमे आटा जामे रे, तई पहले बताओ हमें। तोहार सब दिमाग बुढ़ाई चुका हो, तोहार सब बुढ़ाई वाला वो दिमाग आए, समझा? हम अपने दिमाग से काम ले आई ना, वो आटा फरे, आटा जामे, रहे दा। अच्छा, ये बताओ, डैया का करी? डैया चाय बनाई हो। अरे सारे, चाय ना, डाई हम बोल, डैया तो मंगाए रहे न रे। हाँ, तू घरे में धरा बा। आई। हम अपन छीटे रहे। अरे हम धरो, तोहर तो दिमाग का बताई हम। का आटा मिले जाए डैया का? आटा मिले जाए डैया, नुकसान न करे उ रोटी बनाए पे। हाँ, ठीक हो, ठीक हो। ओकर आने चल तो चाय पी सकत हन बाबू ना। जैसे ही पागल वैसे ही हो, अब जाए बुढ़िया। अब जैसे मेन बात ई हो, गेहूं रहत, गेहूं धोवाई जात रहा, हाँ। डाई यूरिया कुल छूट जात रहा। जब आटा हो तो आटा धोवाए ना तो खाली सनाए सनाए रोटी बने ना। भौजी हमें थूथलता है, भौजी हमें थूथलता है, भौजी हमें थूथलता है, भौजी हमें थूथलता है। बेकाक महीने पहले देख ले बाटो, जा मत ना। भौजी हमें थूथल। अबे साले। पर ताले, ताले। कम से कम देख के चला करा, ताले ना तो तै तातल थैले। पादल थाले। ए भौजी, हमें ठंडी में दइया तो हल तूतलता है। का चाहे? का चाहे? का चाहे? का चाहे? मैं पहिने बिना तूतलता है। हाँ, ऐसे काहे चाहे ना, स्वेटर चाहे ठंडी में। हाँ, वही तो कहत है, तूतलता है। थूथल, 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 पहिने बिना। बच्ची, तोर ई कौन फैशन हो रे? अले तल, ई, जब कटहवा कुकुरे मती नोचत रही है, यही बगल, वही बगल, तो कहाँ से रहे सही सलामत कपड़ा? ए भौजी, मालूम है, तोहले बियाहे तो उहे हमार थे, तिहे थियान रहा, तब थे, वहीं तक पहिने थे, तू तेतना खाली लुद्दा पहिन ना आए होबू। हम हाँ, तो बताए होता, हम और का साड़ी तोके दे, साड़िए पहिने होता। भौजी, जौन उ साड़ी के खिलाफ फटाकी, वो जे अपन शर्ट पैंट सिवाए ले, वो तो हो जाएगा। हाँ, साड़ी सियाई जाए ना, शर्ट पैंट। दादा, हमले भौजी के बुद्धि बतावा बिना ना आवा दिन तल, और तै हमले भौजी के लगे का कल थे खड़ा होई के? ऊ आए है खेते में, तोरे भौजी पूछे यार, ये तोहार गेहुआ काहे ना जाम? हाँ, तो दामे ताहे ना दामे ताहे थे का मतलब हो, दामे ना दबवान हुए थे। हमार जाम इतना बड़ा बड़ा। हाँ, तो तो हमार एक महीना बाद जामे, आटा हम बोए है ने तबे। अब के हम खेते में आटा बोए है, एक नंबर के। ते सारे जी चोरी करते तो पिसात ना रहे गेहूं ना। इने भौजी गड़िया खिसिया। बपो पुतवा फाटे, गड़िया फाटे, जैसे ऐसे फाट जाए, जैसे कथरी फाड़े। कथरी फाट जाए। हाँ, भौजी। वैसे फाटे। हाँ, तब वो हो। और का? अब पिसवहु के न हो तो के, खाली ले ऐसे बनाए, बनाए दे। बताए हो। और खाली ऐसे चापा, ऐसे, ऐसे चापा खाली मुँह। अले बाबू। आवत ही भौजी घर से ना। अले बाबू ते बताए ना होता। बाबू तोहर पूछ के गए ना, जानत है। तहे न बोए थे। भौजी, ऐसा ना हो, हमरे भौजी कुल्ला लगावे जाए, कुल्ला लगाई गई। हाँ, थलाऊ तुल्ला लदा हुआ, तो हमले भौजी के बकथोम दा तुल्ला तैले। भौजी, हम जा बक्सो, बक्सो, अबे तू फेंकबा का बक्सो में? भौजी, अबे तो भौजी, बक्सो में कपड़ा होता है, बक्सो में फेंकबा। ई थलवा बाल बाल पूछे दवन तो थे आवता हमें था। हाँ, तो ओकर अब क्यों कह रहे आटा बोत ना, गेहूं पहले बोई दे रहा। तो उहे पूछत रहा कि मतलब गेहूं जाम गया बा, और हमार आटा ना इकट्ठे तैयार होए एक महीना बाद। दौन बदलिया थे, दैया लिया ले, उ तातलू? दैया धरा बा। अब तो हमहू ते बाबू माली हैं। उ ज्यादा डाई एक नाते ना डाले ना। अब गेहूं हौ, गेहूं धोवाई जात रहा, लेकिन आटा थोड़ो धोवाए, आटा खाली पिसाना है, सारा रोटी तुरंत बने। अरे और जहाँ अगर डाई ना आई, त मतलब गेहूं आटा धोवाए। अरे दाई दे तू तोहली ना पादल मेहरारू हम देते ना। बताओ बाबू, बाबू हमें हेलत हो या महू माली है। पागल, और हम ऐसा स्वेटर मांगत हा, पगला उहर बनावत हा, पगला बनावत है। लहाई जा अपन तू तल अपने लाते लहाई, लाते लहा महीना ता है। स्वेटर। हाँ, तू तल। स्वेटर। हाँ, उहै, उहै। हाँ, तो कहाँ अउते नहीं ना, उहै, उहै। जा, अपने बाबू गाड़ी पीछे पीछे घुमा। कहाँ जान भौजी बाबू? हम ना जाने, तो गा होइहे कतहूँ, वही लागत आटवा देखे गए ना, आटो जामा तक ना जामत खेतवा में। आता कतौ दामत है? ओ तोहार बाऊ माई ना बुढ़ाई चुका है, एकरे वजह से उनका सब दिमाग ना काम करता। और हम अपने अब की दिमाग लगाए है, अब की आटा बोए है, आटा जामे, अब खाली ओके सान के रोटी बनाए के और तोहरे सब मुँह में से चपावे के है, बस। अब दिन भर बाबू ना हम एथा तहतई रहत है ना, अब फेर कहीं एकली मौसी के लिलगा ले जाए, एधन काम कुल गड़बड़ करत है। और अपने बाऊ कह दिए ना, तोहरे मौसी के लिलगा लेवे जावे। अगर जहाँ हमरे मौसी लिलगा कहे ले जाए भी ना, तो ओनहु गलो लाल कह दे तोहरा। हाँ, तो बदंती देवी का वहाँ बोलाबो कल यहाँ बाबू। अरे भाई, तो थोड़ा हम जाते नानी दिया भात दावे, दा दे, तू ही मार खाऊ, तू ही गाली खाऊ। तोहरे बाप कितना औकात माने कि हमें आके मरी है, गरियाई है। मारे और गरियावे आई है।